बा, एकदम जोड़े में रहा बस ऐसे। रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं भैया आप सबका। तो आप सब फटाफट लाइव में जुड़ गया है। एक बिली में जाए। बस मार रहती का? या इहे बनावत है यार, चानी के राखी बांधी गए, ये बड़ी पड़ गई हमरे। तो रहे दे, ठीक तो है, छोट होई है। तो छोट करती है हमको। और ये मैं ऊपर फिर से अब बस करी कि और। भैया नमस्कार, नमस्कार। जितना जने भैया लाइव में आई है भैया, रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं भैया। खूब दबा के मिठाई खात जाए आज। सही है। एक गांठ और मारा, तीन गांठ देगा तो का जान ले, ओकरे बाद गुड मॉर्निंग भैया। दबाई काटे। हैप्पी रक्षाबंधन भैया, हैप्पी रक्षाबंधन। कैसे हो भैया? भैया एकदम मस्त है। अभी हम भैया मामा के यहाँ आए अपने हम। ए मामा बैठा, मामा हेलो कह ले एक बार इधर। हेलो, हाँ भैया, जय श्री राम। भैया थोड़ा नहा ले, तेल लगाई, बार ना झारे ही बस। चलत ही काठी कंघी हेरत, बार झारब, ओकरे बाद और सब बढ़िया है ना? भैया मामा के यहाँ आए हैं, अपने अम्मा के लिया के आए हैं। मामा के राखी उखी बांध उठा है। अब मामा का तो देवैया। अभी चूल्हा के राखी बाकी है। मामा अब मामी के लिया के जइहैं और न जइहैं मामी लिया के, मामी लिया के हम जाबे का मामा? नहीं भैया, गलत बोलता है, जानता है, हम लिया जाब। अरे तो हम ही लिया ये बढ़िया रखी। अरे यार, तो करना चाहिए यार। तो हमका राखी ना बांधे क्या मामी के? हम मतलब हम मामी के लिया जाए, जहाँ लिया जाए क्या है? अरे तो यार, तू लगता हर बार साथे। हूँ यार। भैया, जे जे भैया हमरा यूट्यूब लाइव पे आया भैया, जहाँ से लाइव देखा था भैया, सबका एकदम स्वागत है। और आज 19 तारीख, आज रक्षाबंधन है ये है भैया। आज जान ला भाग दौड़ सब लगा रहे, हियाँ राखी बांधे चले क्या, हुआँ चले क्या है। और जे जे भैया जहाँ देखा था वीडियो, सबका जान ला दिल से स्वागत करते ही। हैप्पी रक्षाबंधन भैया। थोड़ा हड़बड़ाए जाए पड़ते यार, दिमाग कऊ जगह रह जाते। भैया हम बॉर्डर से हैं। एमडी हाशिम भैया, धन्यवाद भैया, आप बॉर्डर पे आ भैया, लाइव पे जुड़ा हमरे, बहुत खुशी मिलता है भैया कि आप सब। सुजीत यादव भैया जंघई से, जंघई यार, हम शायद गए उधर रोड से यार, जंघई हवाई अड्डा या का जंघई शायद आए। बॉर्डर हम ही चला जाई। का तू मजा बे? बंदूक ले हुई है ना, दबाई काटे। अवधेश भैया, हम अयोध्या नगरी से आपका स्वागत करता हूँ। मेरा उत्तर प्रदेश पुलिस का पेपर है प्रतापगढ़ में। भैया, प्रतापगढ़ में पेपर कहाँ है, बतावें? मतलब कौने कॉलेज में है, नाम बतावें। कानपुर में बिछावत हैं, हम नहीं बिछावत। भैया, आप पेपर अच्छे दें भैया, जल्दी यार, सब पुलिस में हो गया यार। दू जने है, हुआं रहा, चार जने कटहरे के तरे, तब तो होई गए फिर। बच्चा भैया, धन्यवाद। खड़ी रहीस ना। ऐसे खटिए हेरत हन काल पर मैया। अखिलेश। उतन्नी, उतन्नी। बिल्कुल भैया, रक्षाबंधन जान ला, भाई बहन के जान ला, प्यार अटे भैया जान ला, यही रक्षाबंधन पे दीदी आवत ही राखी बांधे। अब भैया अरे परदेस में मुंबई, दिल्ली, कलकत्ता, सऊदिया, दुबई सब पड़ा रहत हन भैया रक्षाबंधन के, उतने का करें, सब यही सोचत हन कि एक दिन राखी है भैया, जात कितना नुकसान होए घर पे। अवधेश भैया, आप कमेंट करा, कहाँ आपके प्रतापगढ़ में कौने कॉलेज में, मतलब आपके पेपर है कौनी जगह? रेखा पाल, हैप्पी रक्षाबंधन। चलो। हैप्पी रक्षाबंधन दीदी। उदयराज भैया, राम राम। अखिलेश बतला, चला, चला। यार, जूता पहिरिए हम। मामा यहाँ ही सब इधर बैठे हैं सब। अम्मा है, ये अम्मा बैठी हैं, मौसी है मेरे। मामा या कपड़ा पहिरत हैं। नाना, आपका पूरा पब्लिक देखत है, आप रक्षाबंधन में का कहा चाहत हैं, कुछ बोले चाहत हैं आप? का बोले? अरे कुछ कहि दे, मतलब रक्षाबंधन पे भैया, मतलब कैसे न आप सबके जमाना में कैसे रक्षाबंधन रहत रहा? हमरे सबके जमाना में रक्षाबंधन नहीं रहा। हाँ। नहीं। तो? ई बीचे में होइ गया। अच्छा, बीचे में होइए? हाँ। चला, ठीक है। पहले वाले आदमी चूतिया रहेन, मूर्ख रहेन। पहले वाले तो, पहले जमाने के तो है तू ही न। हाँ, तो वह कहते हमहू चूतिए हैं। चला, ठीक है, कोनो बात नहीं। भैया, नाना है, जनते हैं, पहले का रहा, कैसे हुआ सब। आवत है, खिचड़िया खात ही। मामा खिया भैया, मनपसंद खाना या खिचड़ी, आलू टमाटर बढ़िया भूज के बढ़िया खिचड़ी, तो चलते भाई खाना खाब। और भैया जे जे लाइव में जुड़ा भैया, सबका दिल से स्वागत है। और जहाँ से आ भैया, सबको एकदम खुश रहा, मस्त रहा, मिठाई दबाए खात रहा आज दिन। और भैया जे जहाँ हुआ, जौने पोस्ट हुआ, सबका जान लो भैया, हैप्पी रक्षाबंधन भैया। ये एक त्योहार है जौन भाई बहन के थोड़ा मतलब याद रहत है कि दीदी बहनी रे आवत ही राखी बांधे। प्रवेश से भैया, आप ढीला से भैया, कहाँ बा ई ढीला भैया? अरे मुड़वा में चश्मा लगा ले भैया, जानता है, अब जेबियो वेबियो में ले रहा, जैसे पहुड़ा रहा, डर रहा, टूट गया, मुड़वा में लगा है, पड़ा है अपन। मामी के लइके भैया रहे नैहरे, मामा जाए ना देता है। कहो मामा, मामा। हाँ? मामी के लिए ये रखी बनवाए लाई? नहीं यार, हम सौदा धोखा ना करब। अरे तो यार, जैसे लगा था तो लाइक भाई जा, तू तो इतना डराता है यार। बतिये कर दे मनसेधू, हम अइले, तू जाबे यार। अरे तो का बा, उनके आगे हम लड़के बच्चे लिया जाब, जहाँ जाइए राखी बांधे लिया जाए, तू तो यार गुस्सात है। अरे जा, लइ जा, भाड़ में जाए तू। बताओ तो हम दूसर मेहरारू बियाह लेब, आपन का तो हेर हार ले। जीव बियाह ले है काल समय। देखा था भाई, मामा गुस्सा आई जाता है। एक ठिका मेहरारू हुआ, हम ले भगौवल करे यहाँ सब केहू। आशीष भैया चंडीगढ़ से, अरे धन्यवाद भैया, आप चंडीगढ़ से लाइव में हमारे जुड़ा है यूट्यूब पे। जे जे भैया जहाँ से लाइव में जुड़ा है भैया, सबका स्वागत है। राखी बनवा ले जाया और दीदी अरे से कह दिया कि जैसे बहनी दी रही मिठाई जो राखी बांधे जे जे अइहे ना, मिठाई कह दे बढ़िया वाली लेके अइहे, ठीक है ना हो। देखा ऐसा भैया, रक्षाबंधन ऐसा कौनो ना रहते जेके जौन मतलब उ रहा लइ जाए, कौनो ना, ना महंगी मिठाई लइ जाए तबे राखी बांधे। थोड़ा जैसे ना भाई कम मजाक करते, कॉमेडी कर ली थे। आज के दिन यार ज़्यादा कॉमेडी ना कर सके, नहीं सब कहिए यार सही सही कहा था ये। सुनील कुमार भैया सुल्तानपुर से, वेलकम भैया, सुल्तानपुर से आप लाइव में जुड़ा हमरे। हाँ भैया, बाबतपुर एयरपोर्ट, सही कहा था, बाबतपुर। जौनपुर के आगे, हाँ, जौनपुर के आगे या जौनपुर पहले बाबतपुर हवाई अड्डा है भैया, घर है उधर रोड पे है एकदम। संजय कुमार भैया, आप दिल्ली से लाइव में जुड़ा है, हैप्पी रक्षाबंधन भैया। जे जे भैया परदेस में है, हम तो जानते हैं सबकर जान ला रक्षाबंधन पार्सल होई, है पहुँच जाए। अरे घरे चलावा कर भाई रक्षाबंधन का। ये सब आ देखा भाई, मेहरारू बोलावे भैया, आवा घरे तो चला इहे सब केहू, लेकिन अगर बहिन का अथी रक्षाबंधन त्योहार क्यों ना आते हैं। भदोही से हिमांशु भैया, वेलकम। थोड़ा आज लाइव में आप सबसे बात होइ जाए, अच्छा रहा। इन्हें मामा के हियाँ यार बैठे रहे, अकेलापन लागत रहा, मतलब अकेल लागत रहा है, तो हम कहे लाइव में आई जाई। मामा कैसे लखत हाँ देखत है, रे गुस्सा ना कौनो चीज। गुस्सा नहीं ने यार, ऐसे हाँ। देख, हमारे से सकलिए है। अच्छा, अच्छा। ये तो बाल बनवाए साला बाढ़त नहीं यार। सबके भैया अपने गाँव का कमेंट कर दे जाए, ताकि जान ले वीडियो यूट्यूब पे पोस्ट होए, ताकि आज जे जे लाइव में जुड़ा, थोड़ा यादगार बना रहा है। 19 तारीख का रक्षाबंधन के दिन सबके लाइव में मतलब बात कीन के रहा है। और लाइव में जैसे काफ़ी लोग भैया आ गए थे तो कमेंट पढ़ा जाता है, फिलहाल ऐसा बात ना है, लेकिन अब जितना लोग आ गया तो कितना पढ़े। भैया, मामा घर कहाँ है? मामा घर मेरे भैया अंतु, और अब जौने से अंतु एक स्टेशन है, जौने सब है, वो स्टेशन का नाम है माँ चंडिका धाम के नाम से रेलवे स्टेशन है। मामा गाँव बाटे नेवढ़िया। का मामा? हाँ, 1 किलोमीटर से कम है यहाँ, मान ले, स्टेशन से। नेवढ़िया मामा गाँव बाटे, और मामा अपने हियाँ पहले गाँव छोड़ के खेते में घर बनाए ले, वहीं रहत हैं। काहे मतलब स्टेशन वहाँ दिखाता है। भूपेंद्र सिंह भैया, हैप्पी रक्षाबंधन भैया, का हाल चाल है भैया? ओ विकास मौर्य भैया, आप कानपुर से देखत हा, धन्यवाद भैया। भैया, जितना लोग जहाँ से देखत हा भैया, सबका स्वागत है और रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं भैया। ऐसे ही भैया, आप सब जिंदगी में आप सब खुश रहें, मस्त रहें। भैया, जे नए लोग हो भैया, जरूर यूट्यूब चैनल हमारा सब्सक्राइब कर लीजिए भाई, अखिलेश कॉमेडी शो। राजकुमार मौर्य भैया, आप कुंडा से है, वेलकम भाई। प्रमोद कुमार वर्मा भैया, आप झारखंड से देखत हा, धन्यवाद भैया। आप झारखंड से रह के जाना लाइव में जुड़ा हमरे साथ यूट्यूब पे। भैया, सांगीपुर आए रहे भैया, बहुत होइ गया लमसम 2-2.5 साल सांगीपुर आवा रहे हैं, गांधी इंटर कॉलेज है वहीं गवा रहे हैं, तो अब लमसम ढेर दिन होइ गया है। भैया एकदम बढ़िया है, फर्स्ट क्लास है भैया। आए ही अपने मामा की अम्मा के लिया के राखी बनवावे मामा हरेक से, मामा हरेक मतलब। तो राखी उखी बांध उठा है, अब चलते हैं, मऊ सब आए रहे हैं। हम कहे तनी उधर बहुत गरमात रहा यार, हम कहे इधर चला आई। इबने जानता है बारिश तो कल सुबह बहुत तेज भा, आन्ही रहा है और हमारे इधर पेड़ों पाल बहुत गिरा है, पेड़ों और गिरा है महुआ उहुआ के। आज बारिश ना भई, आज बहुत गरमात है, आज दिन बारिश ना होए तबो सही रहे। इबने कि आज सबका राखी बांधे जाए रहे, नहीं दिक्कत होई है, बारिश होत रहे तो सब ज़्यादा दिक्कत हमरे हियाँ होई है। इबने कच्ची रोड है भाई, जानता है, और कच्ची रोड में गाड़ी उड़ी बहुत फिसलत है। ठीक है भैया, लाइव हम एंड करते ही, फिर लाइव में आओ जब बातचीत कीजिए आप सबसे। तब तक लिए आपसे विदा लेते भैया। और जे जहाँ से है भैया, सबको खुश रहा, मस्त रहा, एकदम अपने काम में व्यस्त रहा, कमा खात रहा, ऐसे में बहिनी हरे खर्चा सबको देत रहा। ठीक है, बाय बाय भैया।